हाँ, का यार? अरे यार, तो गैस हम रखे हई। मारी मारा भा, तो जाके अपन देखबा एजेंसी पे, हम रखे घर अपने। भाई, डिस्टर्ब जिन करा भाई, जाना, हम बहुत परेशान है, सब घर दिक्कत विक्कत, का करी? अब प्रधान है ये तो का करी, सबके घरे घरे गैस पहुँचवाई। का बात है? रुका, सब देखा था। अरे भैया, प्रणाम, का हो? अरे, थोड़ा सा मार खाए से। कब है? सुंदर आँख है, लड़कवा पतोहिया, यहाँ से बुढ़िया मिल के मारे हैं यार। वहाँ? हाँ। काहे यार? हमारे डंडा मारे, कुछ देखा यार, यार। अरे, इतनी लापरवाही यार, गैस से बताइए। गैस खत्म हो गया, हमारा घरे गैस खत्म हो गया, सब परेशान बा, गैस मिलत ना बा, गैस कितनी मारी मारा बा। जब से लॉकडाउन में था आया बा, हाँ। जात ना बा। हाँ। वही अंदर में मिल के नहीं बता, मैं कहा गैस हो गया, सब गए वहाँ, गैस लगे, लाइन लगाए, कुछ ना मिला। अच्छा। अब 3 दिन बाद वहाँ खाए आएगा। अरे मेरी राम राम। लड़कवा का करता लड़कवा? कुल मिल के मारत है, बुढ़िया, लड़कवा, पतोहिया, कुल मिल के मारत है, ऐसा लगा है। चला हम चलते वहाँ बताए थे ना, उनके वहाँ बताए थे, उनका दिमाग सही कर दिए थे उनका। अरे यार, गैस खत्म हो गई, एका मतलब मर जी। चला हम बताए थे उन्हें। भुअर का? हाँ, हाँ। बारे भुअर, नालायक है भुअर। आवा, तो देखी, कहाँ बायन हो? का भैया? अरे प्रधान जी, नमस्कार। अरे यार, गैस चक्कर में बुजुर्गों का अपमान करबा तू? का? अरे भुअर, सुधर जा यार। का होइ गया? ऋतिक रोशन के गाना गावत बा, अमीषा पटेल के सोच बा। अरे भाई। तो हम ना कहे चाहिए। अरे त अमीषा पटेल आए हैं हमारे के सुनबा? के लाज सब कुछ बा। मुसियाए बा कहत है। औरत राजू बताओ, गैस के मरवावत है, बुजुर्गों का अपमान करावत है तू। अरे गैस ना हो। अरे गैस यार, बहुत जने घरे ना बैठे। आज के नई मेहरारू गैसे पे, बिना गैसे के बनावत नहीं। अब का करी? इनाहू के मजा मारे हैं। गरीब सबके खियाई, तब तो ऐसे ऐसे करत रहे हैं। जानत है, लड़कपना में कुल हमसे ऊपर है, लेकिन का करी? अरे हमार का सम्मान करा कम से कम। मेहंदी है का, मेहंदी? मेहंदी पे कम ध्यान दे। बोला है या, ये दीवाना है। ऊपर। अरे हम जानत है राजू। पढ़ी लिखी लिया है। मेहर बसा है यार ये। क्यों सीखे? एक संस्था का इतना नीक लड़कियां तोहारी रहा है। कोई संस्था, एक अरे जब पढ़त रहा है, का संस्कार देखे रहे ना, हाँ। लेकिन इनका जब से बियाह किए है, संस्था का ये। संस्था कही दी है। तो का करे, पढ़ी लिखी लिया है। लॉलीपॉप के तू सी। तो लिया है तो बढ़िया भी कह रहा ना। हाँ। लेकिन अब तो अच्छा कह रहा है। भाई, मार खाली मारी। कैसे चक्कर में मरबे? मार खाई हम। कहा थे, का करी हम? अच्छा, गलत किया कि ना, ओके डटबे कि ना अब? अरे भाई, डांटे कहाँ, भाई, कहाँ हम? खुदे मार खाए। हाँ? ये खुदे मार खाए। आ गए। देखा भुअर, एक चीज जान ले, हमें लगेगा ना बहुत पीड़ा है एकर, और देखा गैस मिले ओकर टेंशन जिन ले, गैस की व्यवस्था होत बाटे, नहीं जाना? तो गैस न लियो, भोजन न मिले। हाँ? महीना लग गया बीचे। अरे यार, सुबह से लाइन लगाए, मार दे, मतलब गैस नहीं मिले थे। अब हम का करते? चला, अच्छा, ठीक है, हाँ, कुछ व्यवस्था कर सुना। हाँ। आज व्यवस्था करा, फिर हम देखत हई। आज व्यवस्था कर, अपने खाना खियावा। चला, कंडा के व्यवस्था करते हैं, चला, बट्टी चोखा लगा हो। काम ऐसे लगावा जाए। चल, अब का करा भाई, भाई मारी पीटी चली जाए जो थाने पे। अरे, कहीं मरबे, कैसे मरबे, कैसे मरबे? चल, अच्छा, ठीक बाटे, देखा, भाई, अब लापरवाही ना करो। चल, चल, चल। बहुत रेडी है, बहुत चल, चल, चल।